अरे अम्मा, रहइ दे, रहइ दे, अब बस कर। अबहिन का, अबहिन का, ई तो जौन है शुरुआत हुए। अबहिन बारी बारी सब देई और लास्ट में हमार मोटकी देई तुम्हें प्रसाद, हमार मोटकी। बहुत तू हमरे मोटकी का परेशान करे हो ना। लो, हमरो तरफ से प्रसाद ले लो। बहुत तो सबका विश्वास तोड़े है ना, खाली बड़की जिज्जी के ना, हमरे सबका, सबका विश्वास तोड़े है। तुहरे वजह से हमरे देवरानी जेठानी अलग बिलग होई गए, खाली तुहरे वजह से और कुछ ना, केहू के वजह से ना। ले तब तू प्रसाद में प्रसाद आज ले लिया। ले बड़े जनी प्रसाद तो हमहू से ले लो, हमहू से ले लो प्रसाद। मने तू बहुत ज्यादा सतायो, हद कई दियो, पार कई दियो, सबके विश्वास ऐसे लूट लियो तू। तू जौन है ऐसे सबके साथ विश्वासघात कर, ले प्रसाद पे प्रसाद अब। मान ले तू बड़की जिज्जी से मजाक करते, हम बच्चन का तो बताई दिया करा कि रहे दे मझली, ऐसे कुल ई सब ना कर, हम मजाक करे थे तोरे बड़की जिज्जी से मजाक। अरे रहइ दे मझली, रहइ दे, रहइ दे छोटकी, रहइ दे मोटकी, अबहिन ना मारिस, हमार मुँह हाथ गोड़ सब फोर डारे तुम पंचन। रहइ दे रे अम्मा, हाथ जोड़ी थे, बचाए ले, बचाए ले अम्मा रे, हाथ जोड़ी थे, बहुत कुल पिरात बा, मारत है। भैया बहिन तो हमहू बची है, लेकिन तुहैं ऐसा ना करे चाहत रहा ना। अरे गुठलिया, तू मारा। रहे दे, हम ना मरबे। हमार बदला जौन है बड़की भौजी मरिहैं। जा बड़की भौजी, तू सब जनी तो अपन अपन बदला ले लीन, जा तू अब ले, हमरो संती ले लिहू। बताओ झिनकू बप्पा, तुहैं का किया जाए, कैसे का करा जाए, बताई दो, का करी हम तुहैं, मार दे कि छोड़ दे? बोल क्या किया जाए, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तुमरे संग क्या किया जाए? अरे हमारे मोटकनी, हमका छोड़ दिया जाए, हमका छोड़ दिया जाए। कुल मिला मिल के हमका बहुत मारिन, हमार हाथ गोड़ तोड़ डारिन। अरे हमार मोटकी, तोका रहे के बा हमरे संग, हमका छोड़ दिया जाए, छोड़ दिया जाए। नहीं मोटकी, छोड़े ना, छोड़े ना, एका बिल्कुल छोड़े ना। जौन ई कारनामा कीस है, एका सजा मिले के चाही, एका सजा दे दे, छोड़े ना मोटकी, छोड़े ना। अरे नाही, नाही मोटकी, हमका छोड़ दे, छोड़ दे मोटकी, एकदम हमें बख्श दे, ऐसे हम तोर इम्तिहान लियत रहेन खाली, छोड़ दे मोटकनी। एक बात हमें अच्छी लागे, चाहे जितना मार खाएन हम, कि जौन है त इम्तिहान में हमरे पास होई गए मोटकी, पास होई गए। त हमरे कहे एकदम आए ना, हमरे कहे में, मने अनजान मनेवा के कहे में बिल्कुल आए ना मोटकी, त पास होई गए। परीक्षा दे चला रही, परीक्षा दे चला, रुकबू त परीक्षा, मने इतना दिन होई गए हमरे बहुरिया का आए, अब इन्हन तक इनका विश्वास ना है, परीक्षा दे चला रही ना। मार मोटकी, तनी मार तू। मार लेव मोटकनौ, मार लेव। अगर तोहार मन कहत है मारे का, तो मार लेव, हम मना ना करबे, मार लेव तुहूँ। रहे दे झिनकू बप्पा, हम ना मारब, हमसे ना मारे जाते, हम ना मार पाएब अपने धर्म पति का। लेकिन एक बात हुए, तू हमार परीक्षा लिया, हम अपने परीक्षा में एकदम खरी उतरेन, एकदम खरी। बस ये हमरे लिए बहुत हुआ झिनकू बप्पा। देखिया भैया, देखिया, कितनी सही हमार भौजी है ना, तू हमरे भौजी का यहाँ परीक्षा लेवे, परीक्षा। आए, दूसर मेहरारू होता है, मुंगरी मुंगरी मरते तू है कि तोहरे समझ में आई जाता है। देख लिया ना बड़के बप्पा, देख लिया ना हमरे बड़की अम्मा के परीक्षा लेके कितनी खरी उतरी। अब जिंदगी में कब्बो हमरे बड़की अम्मा के परीक्षा लिहा ना, एका बताई देते बड़के बप्पा। एकदम दिमाग खराब हो गया, मारा तो एकदम पूरे घर में महाभारत मचाई दी है। अरे मोटकनी, तै तो देवी निकरे देवी। हम तो सोचे रहन अब्बे तै हमका बहुत मारबे बहुत, मगर तै हमका छुइए नाहीं रे मोटकी, तै एकदम देवी निकर गई देवी। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। चलो, चलो, अब सब जनी घर चलो, चलो, झिनकू बप्पा तुहूँ चलो, चलो, तुहरे दवाई ववाई लगाई दे, झिनकू बप्पा, चलो, जल्दी चलो, बहुत चोट लग गई भाई तुहरे। हाँ, हाँ, चलत जा, अब इनने इतना मार खाई गए हैं ना, अब इनके दवाई दरबन लगइबा जरूरी है, अब इनके हमेशा यादव रही। अब हमरे मोटके पतोहिया कहियो परीक्षा लिया ना, लेक बारे में सोचे ना, लेक के कहे। हाँ रे माई, हाँ, सही कहे। अब मोटकनी के मरते दम तक कबहूँ परीक्षा न लेबे। जब खरी एकदम अपने परीक्षा में पास होई के देवी निकर के देवी, अब एक किया परीक्षा ले सकत है। अरे, जब कायदे के मनई होइहैं ना, तो बड़के बप्पा सुधर जइहैं, सुधर जइहैं।